आई छठी माई के नैहर, कहाँ आई सासुर हो मोरी बहिनी, कहाँ आई छठी माई। उपजई हो सखिन सब पूजई हो। ओ मोरी बहिनी, कवने वृक्ष तर उपजई हो सखिनी सब पूजई हो। गोकुला में छठी माई के नैहर हो तो मथुरा में सासुर हो तो मथुरा में सासुर हो मोरी बहिनी, महुआ बिरिछ तरे उपजई हो सखिनी सब पूजई हो। हो मोरी बहिनी, महुआ बिरिछ तरे उपजई हो सखिनी सब पूजई हो। हाँ बहिनी, देखत हियो बहिनी, साग चुरैली है और बहिनी भात चुरैली है। अब बहिनी जान ला केतना कस के भूख लागी है कि का बताई। बहिनी हो, आपो सबहू का अगर करेमुआ का साग और तीनी का चाउर का भात खाए के हुए, तब आई जात जाओ सब जनी। हाँ बहिनी, हम देखा सबका हिस्सा बनाए हैं। यहाँ चाउर धोए हुए के बहिनी हम डारे रहे बीने चुनी के। अब बहिनी करेमुआ का साग हम अपने हाथे बहिनी ताले में से कूद कूद बहिनी तूरे रहे हैं। बहिनी ये जानी लो कि ये साग तूरे में है बहिनी, महानो जोकिन जोक बहिनी हमरे चपक गए रही। हाँ बहिनी, जान ला कि 2.5-3 किलो खून तुम्हारे पीन ले होई है भतार काटी। जान ला बहिनी अपने तूरी लेहन, और ना तो बाजार से बहिनी खरीद के लावन बहिनी, चुरकी सोटा होई जाता है का जान ला। इतना महंग बहिनी आज के दिने बेचत है साग वाग। हाँ बहिनी, तब हम कहेन बहिनी चला अपना खोटी लेवे ताले में से बहिनी, तो हमारे कुछ रुपया पैसा बच जाए। बहिनी आपो सबहू खातिर हम बहुत साग खोट के रखे हैं, अगर चाहत हो तो बताई दियो। बात बताई बहिनी, आज के दिने बहिनी बासी तेवासी नहीं खाए के चाही। हाँ बहिनी, हमरे आजी रही है बहिनी, बेचारो मर गई, का करी, भगवानों का प्यारी होई गई। हम बहिनी छोट के रहे ना, तब वही बहिनी खिस्सा कहा है, जो हमरे अम्मा अम्मा छठी माई का पूजे। ई बात हम आज आप सबहिन से बतावत है, आज तक केहू से बताए ना है बहिनी, सबहिन जान लेत जाओ। तो जब छठी भूखी रहा, तो दूसरे दिन बहिनी बासी तेवासी नहीं खाए के चाही। माई बतावे कि एक जनी मेहरारू रही बहिनी, और छठी भूखी रही बहिनी। तब छठी के बहिनी दूसरे दिना नहाए धोए के बहिनी अब बासी खाब खाए ली, और जैसे से एक एक कवर बहिनी अपने मुँह में डारत गई, वैसे से उनके बहिनी ठाढ़े बेटवा एक एक धुर बहिनी उ जमीनी में बहिनी भूई धसी गए। और ऐसे जब वही बहिनी पूरा खाब खाए के खत्म करी डारी, तो जान लो बहिनी उनके पूरा बेटवा धरती माई लील ली बहिनी, ठाढ़े बेटवा बहिनी धसी गए पूरा ही जमीनी में है। बहिनी बेचारा का करे, आपन रोए पीटे लागी। तब केउ जनी बहिनी बूढ़ पुरनिया रही, वह छठी माई के बहिनी भेस दई के आई, कहीं रोवो पीटो ना, तू आज बहुत भारी गलती कई डारे हऊ। तब बेचारा कहीं, अब बतावा माई, हम का करी, गलती तो हमसे होई गई, हम कुछ जनबे नहीं करी थे कुल के बारे में। तो कहीं बहिनी हो, गलती तुमसे ई होई गए कि तू जौन बासी खाना खाई लिहो, और जैसे से एक एक कवर तू बासी खाना खात गऊ, वैसे तहार भेटवा यही धरती में समाई गवा। तो जब अब की साल बहिनी तहार छठी आए, तब छठी तू पूजियो और छठी भूखी रहू। और बहिनी दूसरे दिन नहाए धोई के टाटक खाब बहिनी बनऊ। और जैसे से बहिनी तू एक एक कवर खाबू, वैसे से तहार बेटवा उपरात बहिनी चला आए। तो हाँ बहिनी, एक साल बाद फिर छठी आवा। बहिनी में भूखी रही बेचारा, और रोए रोए कैसे कैसे कि पता ना का हुए, पता ना हमारे बेटौना आए कि ना आए, छठी माई का करिए। मुला बहिनी नहाए धोए के खाब पानी बनाई डारी, और बहिनी जस टटके खाब लइके बैठी खाए, एक कवर मुँह मा डारी, तब्बे से ओकर बहिनी बेटवा के मूड़ देखाए पड़ा तीन चीज से। बहिनी वह बरवा झलकत रहा केवल। और जैसे से एक एक कवर बहिनी वह खाती गई, हाली हाली बेटवा के मुँह मा कि लावा हाली हाली खाई ले, हमारे बेटौना बहिनी हमका मिल जाए फिर से, धरती माई दे दिए छठी माई। वैसे जब बहिनी पूरा खाब खाई के बहिनी ओरवाई दी, तो बहिनी उनके बेटवा साक्षाते बहिनी प्रगट होई गए। और धरती माई जान ला कि प्रगट कई दी। हाँ, तो बहिनी वही दिन से केउ मेहरारू बहिनी बासी खाब खाती नहीं, यही डर के मारा। बहिनी हमहू भी नहीं से बहिनी नहाए धोए के हम कहे लावा बनाई डारी, हाँ बहिनी, बनाइ के खाई पहिले, इतना भूख लाग गया है। जनबे करत बहिनी, हमरे भूख लाग जात, हमरे रहाई से नहीं होत है। अब बनि गवा बहिनी, लावा काढ़ी लेई थरिया में और बैठ के खाई लेई। हाँ, तो फिर अपन दूसर टहल देखा जाए। खाए के बहिनी तंची चली आराम करी, काल से भूखी पियासी। अरे बड़की जिज्जी, का करती हऊ? ये मोरी बहिनी, ई तो लागत यह दखिनाही बलावत यह है। ले बहिनी, आज खाहू न मिले सुबह के, का लागत है? का है ये दखिनाही? ई का है यही? अरे हमार बड़की जिज्जी, हम जनबे किहन तू चूल्हवे में होबू। हाँ, ये बड़की जिज्जी, एक काम कर, तू हमहू के दुई कौर खबो दे दे, तू बड़ी कस के भूख लागी है बड़की जिज्जी। अतिया हमार मरोड़त यह है, एकदम ऐंठत यह है। हाँ बड़की जिज्जी, हमहू के दे दे बड़की जिज्जी, हमरा बड़ी कस के भूख लागी है। हाँ? ले बहिनी, गाँव बसा ना और लुटेरन पहिले न आई है। अच्छा ठीक है बहिनी, आवा, आवा बहिन, गा ये बैठे में जाती है, आवा थोड़ा सा दू दू कौर खाई लिया जा। ठीक है बड़की जिज्जी, बैठे थे, चलो परसो। चलो खात जा बहिनी, भले दिए है, अब बहिनी ढेर होई तो बतायू, निकाल के धई दिए बे। हाँ ना तो छोड़ दे बहिनी, प्रसाद खाब छोड़े के नहीं चाही। देखे रे छोटकी, बड़की जिज्जी कैसे कहत है, तो तिनची तिनची में साग भात दीन है, ऊपर से कहत है ढेर होई तो बतायू, निकाल के धई दिए बे। तो हो ललका जिज्जी, मोटको गदहिया बहुत होशियार बनत ही अपना खरती। हाँ, अपना देखा, अब चार थरिया लेके खइहैं, एका जान लिया, हमें सबका तिनची तिनची पे परसत ही। तो सुबेरे से पेट कलकलात है हमार खाए बिधा। और इनके मारा सुबेरे खानवा नहीं खाए के मिलते। अपने नहीं पूरा परता है इनका, अपने लेके बैठ जाइए चार थरिया काढ़ी के। मैं तो बहुत तेज रिस लागत है, का जान ला ललका जिज्जी। और लेकिन हम का करी, आज भूखी पियासी है न, ये लिए हमको इनका कुछ कहे नहीं चाहिए आज। आ, अरे तोहने खुसुर फुसुर करत है, कुछ ले वक्त बताई दे, दई दे ये वही। अब काढ़े होए तब बताई दे, काढ़ के धई दे, नहीं तो झूठ कूट कह देबू बहिनी। हाँ, तब हम खाई वही लागे, हमारे जान ला भूख के मारे रहाई से नहीं होता है। अरे नहीं बड़की जिज्जी, खाओ तू, हमारा सोना शुरू करत है। अरे इतना बढ़िया साग भात दिया त, तो हमार भुखिया दिन दूना रात चौगुना बाढ़त है। इहे मन कहत है जितना करहिया में सगवा है और जितना बटुलवा में भतवा है, कुल खाई जाए। हाँ, बहुत टेस्टी बनाया है, बहुत टेस्टी। बहुत नीक लागत है। ओ साड़ी लहराई हो झकोरा मारे झूलनी, साड़ी लहराई हो झकोरा मारे झूलनी। ए मोरी बहिनी, कल्लू आए के पहुँची गे। ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, मांग दे रखा बाबा, हमरे बड़ी कस के भूख लागी है। अपना सब जनी थरिया काढ़ काढ़ बैठ गई, हमका एको आकर नहीं पूछी। ए, अरे कलुआ, तहूँ बैठ जा, तहूँ काढ़ देई। हाँ भैया, भूखान तो होबे करबे ते। ए बड़की अम्मा, हमरे फुलगेनो खरती एक थरिया में काढ़ के रखी दा। अब फुलगेनो के हम खवाई देबे अपने। करे कर खवा दहिजरा का पुतवा, ई बताओ कि फुलगेनवा के घरे खाब पियब नहीं बना होए, ओके माई बनाए न होए, तहीं ले जाए के फुलगेनवा खाब खियउबे। ए घरे पूरे न पाए जाए, गाँव भर में नेवता करी है ये। नहीं ये बड़की अम्मा, सही कहा थे, आज फुलगेना घरे नहीं बना है कुल। बड़की अम्मा दाई दियो थोड़ के। अरे करे ठऊ, पहिले अपना पाई जा खाए का, खाए खातिर, तब फुलगेना का जुगाड़ लगाया। नम, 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 नम। अरे बड़की अम्मा, बहुत नीक खाब बनाई है आज, बहुत नीक लागत है, जैसे मेवा राम जाने कहा थे। तब बहिनी हमहू खाई ले ये। हाँ, अरे बहिनी, अरे बहुत नीक रहा रे सगवा फतवा। नीक काहे लागे? और तो भैंसियो अपने बैठे बैठे बतावा, पूरी कराही बहिनी साफ कई दिही। एक भगोना भात रहा बहिनी, ओका पूरा साफ कई दिही, तो नीक तो लगबे करी इनका। हमरे पेटे में बहिनी जैसे लागत है कि भूकंप आई गया है भूख के मारे। भूखिया तो हमारा मारे लागी बरिया। आ चिखनिया से ऐसे देहन रही प्रसाद, तो तनिका के बहिनी छिड़के रही है। ना थोर भर भदूर का लइके बैठा थी, थोर मने नहीं भावत अपना। और दूसरे के जैसे देहिया प्रसाद बांटी है। हाँ, कितना इनके दलिद्र लाग रहा था बहिनी, हाँ ही नहीं हुआ एकदम, हाँ ही नहीं। हाँ? अरे मोटकी, खबो अबो बना कि नहीं है बही? अरे कौने जूनी बनाबू देबू हमका? अरे भूख लागिया है। अरे मोरी बहिनी, अब का करी? ई का हुआ रे करे ठवा? तहिया बैठ के खात है? मार है सेवा जूठ कई दे कुल। मोटकनी, तें एका बहरे नहीं भेज पाए है कि भैया रसोईया में नहीं खाई जात है, जूठ कूठ होई जाए और जा जो है बाहर खा बैठ के, हैं? जाना थे कि हम माला मंत्र लिए हई, हमका जुठ मिठार होई जात है, तबीयत खराब होई जात है, तो तोहरे समझ में नहीं आवत? अरे दादी, हम अकेला नहीं खात हई हियाँ, बड़की अम्मा खबवा खाई है बैठ के, और ललको चाची खाई है, हमारा मम्मी खाई है, सब बैठ बैठ यही खाई है दादी। अच्छा, तबे हम जानी कि मोटकनौ कैसे बड़े इत्मीनान से बैठी हैं। नहुर रहे हैं, अब मारी रसोइयो भर भंड कई के धई दिही। हम का खाई रे मोटकी, आय? का खाई? तोरे सबका मांस खाई ले अब? ना तोरे सबके ओलियात है। एक भगोना भात और एक कराही साग तोहरे सब ली लिए ते गऊ। का कही बहिनी, अब तो हमरे कुछ समझिए में नहीं आवत है, का करी का ना करी बूढ़ा का। है नाई बोलत मोटका ना, मुँहे जाबा दीनी हो, बोली नहीं निकरते है तोहरे सब बहिनी के। ए सासू अम्मा, खबवा तो कुल ओराई गए। रे, कैसे कुल खबवा ओराई गए? का बताई सासू अम्मा, नहीं बड़की जिज्जी कुल साग भात खाई डराइन। हाँ? अरे या मोरी बहिनी, मोटकी का पेट हुए कि नरगोल वरगोल हुए, कुआं उआं होई गया है, भरे नहीं आवत। तो एक बार तो उन्होंने नाई सोचे कि बूढ़ा माला मंत्र ले आई, काल के भूखी पियासी, लावा वनहु के बलाई के दुई कौर दे दी, खाई लिए। तोहरे सब ही, तोहरे सब हमार नानी होए होए आ हऊ, हमार सास होए होए आ हऊ, अपना लीली लीले बैठ जाबू, सास ससुर चाहे खाए के पावे चाहे ना पावे। कि जब मोटकना तू ऐसे नाई सुधरे वाले हो, जब तक तहार खोपड़ाई हम ना फोड़ी देबे, तब तक तू सुधरबू नाई। ले मोटकना ले, और खाबू साग भात, और ली लेबू, ली ले। अरे सासू अम्मा, छोड़ दे, छोड़ दे सासू अम्मा, गलती होई गई, हम भुलाई गए कि तू का खाए के आए, सासू अम्मा छोड़ दे। अब हम कहियो ना खाबे इस तरह के। खाई ला, खाई ला मोटकना, तहार पेट भरे नहीं आवत, नदी नाला हो गया है तहार पेट, और खाई ले। ए मोरी बहिनी, चल यहाँ से भाग लेवा जाए जिज्जी, नहीं तो अब्बे अपना सबका पारी आई जाए, वही तो बड़की जिज्जी पाई हैं। अरे चलो चलो छोटकी, भाग यहाँ से, भाग जल्दी से। हाँ, कहाँ भागत या तोहरे सब ही? रुकी रहा, ठाड़ी रहा तंची, तमाशा देखिला।